हाँ भौजी, बिल्कुल है, हम तीनी जनी काम धंधा मिलके करवाउबे। आखिर हमारी अकेली भौजी है, एक अकेली भौजी, प्यारी दुलारी हमारी भौजी है, तो का हुआ पूरा अपने भौजी के ऊपर काम छाड़ दिया? आ फिर हमारी पंचन के तो वैसे बैठे का आदत नहीं, हमारी अम्मा शुरू से काम धंधा में यहाँ लगाए रहत है। अउ का भौजी, अम्मा के तो वैसे नहीं पसंद कि हम पंचे बैठी, जौन है कि नई नवेली दुलहिन आई हमरे घर में तो वह अकेले काम करे। अम्मा जब तुहार बियाह तय भवा तो शुरुए में समझाए दीस कि देखो भौजी जब घर में आवे तो तीनी जने मिली हाथ बटायो, केहू आटा सान दिहे, केहू सब्जी काट दिहे, केहू मसाला पीस दिहे। जौन है कि आठ आठ ठई भैंसी अपने घर में पाली गई हैं, तो जौन है केहू दूध काढ़ दिहे, केहू जौन है गोबर उठाए दिहे, भौजी के ऊपर पूरा भार न छाड़ी दिहे। हाँ, तो हम पंचे कहा ऐसे कैसे अकेले हमारी भौजी आई आए, जौन है घर में, तो साथे मिले हाथ बटाउबे तो अच्छा लागी हमहू सबका। सही में आप लोगन की जैसे नंदे पाए के तो हम धन्य होई गए, धन्य। जनतू आप लोग, हम डेराइत रहन कि इतने लंबी फैमिली में कैसे हम निपटि पउबे, काहे से कि हमारी बहुत छोटी फैमिली है, एक हमारा भाई है, अकेली हम बहिनी है ना, अम्मा है, अब पप्पा है, चार जनन के फैमिली रही है, और ज्यादा जनन के खाना पीना बनावे के हमार जौन आदत ही नहीं रही। लेकिन हियाँ आएन तो देखेन जब आप लोग साथे मिले हाथ बटाए रही, करवाए रही, तो बहुत अच्छा लाग रहा है। आप लोग हो, तीन तीन नंदे हमारी हैं, कितनी खुश नसीब है, इतनी लंबी फैमिली में आएन, तीन तीन हमारे देवर हैं। अब देवरानी हमारी यही है, लेकिन देवर तो अबे बड़े छोटे हैं, 5-5, 6-6 साल बाद कहूँ शादी हुई, अबे सब पढ़ते ही लिखते हैं। जौन है कि बड़ी लंबी फैमिली है, पहले डेराइत रहन, लेकिन अब नहीं डेराइत। आप लोगन का स्वभाव इतना अच्छा है कि समझो अब हमार निपट जाई घर में। जब तक आप लोगन के शादी ब्याह होई तो देवरानी होई के बाद ही आई जइहें हाथ बटावे वाली। हाँ हाँ भौजी, काहे नहीं। ए भौजी, चारा पानी का तुम टेंशन ना लिहो, आठ आठ ठई भैंसी हरा हमारे घर में है, लेकिन बहरवा कुली काम हम सब कर लियावा करबे, टेंशन के कौनो बात नहीं ना। अरे पतोहिया, का नंदे भौजन में बातें होई रही, टेंशन ना लिया, ठीक है? हाँ, अबे देवरानी आवे के बहुत लंबा टाइम है, पहले नंदन का निपाटा जाई, हाँ तोहरी, तब देवरानी आई है, अबे देवर तोर छोट ही है, और टेंशन ना लिहो। हमारी बिटियन का इतना ट्रेंड करे है ना खाना पीना बनावे में, हर काम में है कि जौन है तोहिका कौनो तकलीफ ना होई। जी सासू अम्मा, देख के बहुत अच्छा लाग है। बनाई लिए साथे मिली सब जनी, बनाई लिए नंदे भौजे, ठीक है? हम देखे चली आन, हम कहन देखी भला का होई रहा, का नहीं होई रहा। ए अम्मा, तो टेंशन न ले, तीन तीन तोहरे बिटिया है करवइहैं ना साथे मिले, हाँ। इतने अच्छे संस्कार दिहे है तोहे, हैं? हमारी भौजी अकेले बहिन बियाह भवा नवा नवा, त बहिन ऐसे छाड़ी दिया भौजी का, हैं? तो टेंशन न ले, तोरी पतवाह का हम पंचे तकलीफ न द्याबे। चलो, हमारी बिटिया, हमारी पतवाह, सब साथे मिले इतना काम धंधा करा करी है, निपटि जावा करी, इतना घर परिवार हमार हंसता खेलता बना रहा है। ए भौजी, हम पंचे बनवाई थे ना रोटी, जल्दी जल्दी बेली थे। जौन है कि दीदी तुम कुम्हड़वा काटी दियो, यहाँ सब्जी बनी है, तिनी भात छाड़ी दीन जाई बादी में यहाँ। ए भौजी, हम ई कहित रहन ना कि गौनई गाय देतू, तब तक अपने नैहरे वाली कौनो आवत हुए तो हमहू पंचे आखिर सीख लई, ससुरे ससुरे जाबे तो याद ही करबे कि हमारे भौजी के गाई गौनई रही। अच्छा ठीक है, आप लोग इतना कहत हुए तो गाय दई थे, भले सीख ली है जौने हमका याद ही तो करी है यही बहाने। हाँ भौजी, काहे नहीं। बोली बोली रे ननदिया मोरे अंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना, लालन हुआ है भाभी लूंगी कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। सासू से बोली ससुर जी से बोली, सासू से बोली ससुर जी से बोली, हाँ सासू से बोली ससुर जी से बोली, पोता हुआ है निकालो कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। पोता हुआ है निकालो कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। नानी से बोली नाना से बोली, नानी से बोली नाना से बोली, पोता हुआ है निकालो कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। पोता हुआ है निकालो कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। लालन हुआ है मैं लूंगी कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। अरे वाह भौजी, बड़ी नीक गौनई गाया है। जौन आवत रहा तौन गाय दीना है। चला, अपनी बिटियन का शुरू से सहूर गुण ढंग सिखाए रहन, आज कम से कम अपने भौजी के साथे हाथ त बटाए रही। नहीं तो हाथ न बटावे तो बेचारी अतनी लंबी फैमिली में आई है, हैं? और कैसे एडजस्ट करी पावत? चलो, काकी दुआरा में बैठी मिली गई। ए काकी, आलू लायन ना, देखा यही टोकनी भर भाई नापि के तुमसे लई गयन ना है, और यही टोकनी भरी नापि के लाई आयन है। अरे अकलुआ के महतारी, ना देती, हमरे तो खुदे अतनी आलू जौन है कमरवा में परे खुदे रहे, दई दीना रहे तो दई दीना रहे, हम का मांगा रहे तोहिसे। नाही काकी, हमार एक वसूल है कि हम भाई उधारी व्यवहारी केहू के घर का राखित नहीं न, लई जाइत तो हम तुरंत दई जाइत, कहे वाला काम नहीं करित कि मनैया न कहि पावे कबो के फलानी लइके जौन है उधार व्यवहार जाती ही तो कबो दिए का नियति नहीं होत है। चलो बहिनी, अगर दई गई तो कौनो बात ही नहीं न, नहीं तो हम तो यह जौन है कि समझ के दीना रहे कि अपन लई जा, अपन बनाए खाए लिहो। और काकी, तोहार नईकी पतोहिया कहाँ है? हमार नईकी पतोहिया घर मा है, खाना दाना बनाए रही है। एक्के तबे पतोहिया, नईकी पतोहिया का हुआ, कौनो पुरनकी पतोहिया है का हमरे? हैं, अबहिन बड़किन तो आई है बियाह करके, अबहिन छोटकैता भावा सब छोटी नहीं है, अबे तो उनका बड़ा लंबा टेम है। अरे काकी, वही बड़किन के बात करा है, तो अकेलवई खाना वाना बनाई रही होई? अकेलवई काहे का बनाई, तीन तीन ठई वही की नंदई हैं, तो साथे अपन लागी है रिंकी पिंकी चिंकी तीनों जनी। अपन हम तो शुरू में सिखाए दीना, देखा तुहार भौजाई आवे तो साथे मिले जौन है काम धंधा करियो, अकेले ना छाड़े, बेचारी अबे छोट परिवार से आई है, और जौन है वही का खलाई ना, अपन जौन है कि साथे मिले काम धंधा करियो, और साथे मिले लागी रही है तो इन्हन की आदत परे रही, ससुरे वसुरे जइहैं तो कम से कम लंबी फैमिली मिल जाए तो अपन निबही तो लिया है सब जनी। बदला लिए के बहिनी, यह मौका है इनके घर से। आई हाँ बहिनी, कुछ मांगे सांगे आ तो मरजाल की बुढ़िया फ्री में दई दिए, दई दई तो लिए के उम्मीद लगाए रहत है। अब खाली ऊपरी चुपरी कहा करत कि हमका लिए का नहीं रहा, हम तो यह जानि के दीना रहा कि अपन बनाई खाए लियो। अब बहिन देख लियो बहिनी, आलू दिए हैं तुरंत झट्टे लई लीस, एको बार नहीं कहिस कि बुढ़िया के लौटार लिए जाओ। वैसे बहिनी इनके घर के खुशी हमसे बर्दाश्त नहीं होत, इतना रुपया पैसा इनके गांजा, इतनी खेती पाती गांजी है कि समझो हमसे बर्दाश्त ही नहीं होत है बिल्कुल। इतने भगवान हमरे नहीं दीन, हमरे चार चार ठे नंदे हैं, तौन इतना ना इतना गरीबी है कि पूछो नहीं, नंदन का बियाह कई बीती करबै। और इनके घर में 10-10 बीघा खेती है, इनके घर में तो कौनो दिक्कत वाली बात ही नहीं है। थोड़ा बहुत फूटन तो डरवाइन का पारी। अरे काकी, तुमहू हमरे घर में देख लियो, चार चार ठे नंदे हैं, तौन रानी महारानी बन के रहती। आ हमहिन काम मइहन लागी लपटियानी रही थे। अरे नंदे आई ससुरेन में काम करे खातिन कि मइके मइहन, नैहरे में काम करे और काली का ससुरे जइहैं तो हुआँ काम करिहैं। तो बहिनी ससुरे में तो करइन का पारी काम। तो वही तो मने ससुरे में तो करइन का पारी, तो कम से कम हियाँ रानी महारानी बन के रह लिए। आय, अब भौजाई नई नई आई है, तिनी वैसे सेवा करावे। आय, हियाँ अपन जौन है कि रानी बन के रहे, रानी बिटिया की तरह का काम धंधा में लगाए अपनी बिटियन का। हमारी नंदन का नहीं देख लिए तू काकी, ऐसी वैसी बढ़िया रिश्तेदारी में जाती हैं, कहूँ हाटे बाजारे जाती हैं, और कहाँ घर में एक काम नहीं करती हैं, ना तो हमार सास करवावे, ना तो हम कराई। अरे नंदे आई दुलारी फुलारी भौजाई आ जाए तो नंदन का काम ना करे का चाहिए। ई का कहा तू भौजी? हाँ रिंकी बच्ची, सही तो कही थे। अब तुम्हारी भौजाई आई गई तब ना तुम काम करा तो कौन फायदा? अरे शुरुए से काम करतू, अब तो भौजाई आ गए, रानी बन के बिटिया की तरह रहा बढ़िया है। हैं? साल साल भर में तुम्हार पंचन के बियाह होई जाए तो ससुरे मइहाँ तो कचरा घान काम रहत हुआँ तो करइन का पारी। अब फिर काकी अगर नंदन से काम कराए रही हो, हैं? काल कई ससुरे चली गई, तुम्हारी पतोह का ना दिक्कत परी काम करे मइहाँ, तुम्हारी पतोह का आदत ही ना रही जाई अकेले काम करे का। बहिनन से वही के आदत ही डाल दियो कि पूरा घर दुआर संभाल लिए, आ जौन है कि पूरी जिम्मेदारी संभाल लिए। हाँ, ना आदत डरिया तो फिर ई पंचे विदा होई जइहैं तो आगे दिक्कत ही परी। हाँ, फिर कहूँ ऐसा ना हुआ बूढ़ बुढ़ापा में तुमका काम करवावे का पड़े। वैसे भौजी बात तो तुम सही कहा तू है। सही नहीं, एकदम 100 में 200% सही कही तो बहिनी रिंकी। हाँ, कहूँ देखे रहे कि सहयोग हेल्प करवावत करवावत तुमका पंचन का नौकरानी बनाई दिए तुम्हारे भौजी, आपन महारानी बन के रहाई। अच्छा बहिनी चली थाई, अतनी आग लगाई दी ना, अब भड़की अपने आप आई। अब तो लिया इनके घर के मजा हम। ले अम्मा खाना खाई ले। हे रे रिंकीवा, बात तो यह कलुआ का महतारी सही कही गए। अगर ज्यादा तुम पंचे सहयोग हेल्प करई हो तो कहूँ असना हुए पतोहिया जौन है कि सर पर बैठ के तांडव करे तांडव। काली का पता चले तुम पंचे विदा होई जाओ तो फिर एक रोटी बनाए के ना दई पावे हमका। अब बहिनन से एका पूरी जिम्मेदारी छाड़ दिए के चाहिए हमका पंचन का, ताकि जौन है कि काम धंधा के आदत पड़ जाए जिम्मेदारी संभाले का। हाँ, वही तो हमहू सोचित भौजी, ठीक है सलाह दई गई। ज्यादा हम पंचे चपकी रहबे, ज्यादा काम धंधा करवबे, तो वह तो एक दिन महारानी बन के बैठी जाई, हम पंचे नौकरानी बन जाबे। अब भौजी आई तो थोड़ा हमहू पंचे आराम करी। पिंकी और चिंकी का दुई जनन कहिया बोलात ही समझाई दई। पिंकी, चिंकी आ जाइए, अम्मा बुलाए रही। जौन समझाए दे चुप्पे समझ लिहे, ठीक है? जा हम कही तब काम करे, जा हम कही ना कही तो ना करे। ठीक है अम्मा। आ जा, ऐसी अम्मा कुछ समझावे वाली है। ए अम्मा, बासन मँजाइत रहन भौजी के साथे। अब जौन अम्मा कहीं जात है, ध्यान से सुनत जा दुई जनी। का आय अम्मा? सुना, अब हम कही थे कि अबे तक का जौन काम कइ लिहो, जब से आई है 15 दिन से तुम्हारी भौजाई, खूब वही के साथे हेल्प करवायो है, लेकिन अब नहीं, ठीक है? अब वही के माथे थोड़ी थोड़ी जिम्मेदारी छाड़े दियो, जौने वही का पूरा घर दुआर संभारे का आदत परि जाए। अब नहीं तो पता चले एक दिन तुम पंचे नौकरानी बन जाइयो, महारानी बन के सिर पर हमरे तांडव करी। हाँ, एक दिन विदा होइ जाइए, पता चले हमहिन का खाना बनावे के परि जाई। तो अब हम जब कहियो कही तब काम करेव, नहीं तो ना करेव। ई का कहत ही अम्मा, तो पहिले कहत रही कि भौजी आवे तो रोज सब जनी हाथ बटावा करे, हेल्प करावा करे, जौने वही का कौनो तकलीफ ना करे, थकावट ना आवे, घर मा बहुत काम है। ए अम्मा, भौजी कैसे संभारी लई सब? आठ आठ ठे तो भैंसी हम पंचे पाले हन, इतना बड़ा घर दुआर है, तीन तीन हमरे भाई हैं, तीन तीन बहिनी हन, इतना लंबी फैमिली कैसे कइ लई अकेले? ज्यादा दिमाग ना लगाओ, जितना अम्मा कहत वतना सुना। सुन लियो, समझ लियो, आज के बाद किससे ज्यादा काम धंधा करे कुछ जरूरत ही नहीं है। अपनी अपनी पढ़ाई लिखाई पर ध्यान दिया जा सब जनी। ठीक है अम्मा, जस तो कहत वस करबै सब जनी। जाओ कमरा में बैठ के किताबें कापी लइके बैठा जाए। अब हरहन का चारा पानी भैंसिन का पतोहिया देख लई, बताई दिया कहाँ से भूसा निकारे का, कहाँ से पानी वानी पियावे का करे। 15 दिन होइ गए वही का आए, अब धीरे धीरे अपन काम धंधा पकड़ लिया। ठीक है अम्मा, चलो सब जनी। सही तो बताई गे कलुआ का महतारी, उ ना तनी अकिल देते तो हम तो वहाँ अपनी बिटियन का काम कराए कराए शुरुए से मारी डारी थे। पतोह के आवे पर हमारी बिटिया ना कौनो सुख पावे, तो बेकार है इतना इतना पैसा खर्चा लगा के बियाह करेन अपने बेटवा का। ए जी, सुनती हैं? का है मलकिन, बताइए कुछ? अरे सुनत है हमारी बात। हाँ बोलो यार मलकिन, ड्यूटी पर से आन है यार, अब औंघई लागत रही। अच्छा सोए जाए अब, कही तरह है ना, तुम्हारी यहाँ से फैमिली पाए के समझो हम धन्य होइ गए। इतना अच्छा लागत, आज 15-16 दिन होइ गए हमरे बियाहे का, इतना बढ़िया लागत है। पहिले तो हम डेराइत रहन, इतने लंबे परिवार में कैसे हम निपटबे, हमारी आदत नहीं रही, लेकिन नंदरानी होरी झटपट काम कराए लेती, केहू चौका, केहू बासन, केहू रोटी बेलवाए लेत, केहू सब्जी कटवाए लेत है। अब बहुत अच्छा लागत है, अब बहुत जल्दी टाइम पास होइ जात है, बहुत अच्छा लागत है। बस यहाँ इतनी बात करैया रही कि बहुत अच्छा परिवार मिला है। हाँ, वो तो हइये, हमारी बहिनीवा इतनी सुपर फास्ट है, अब हेल्प नेचर है, हमारी अम्मा शुरू से अच्छे संस्कार ही तना दिहे है। हाँ मलकिन यार, टेंशन न ली, हमार बहिनीवा, हमारी अम्मा होरी सब अच्छे हैं, सब कहू अच्छा, हमारे घर मामा भईवा अच्छे हैं। हाँ, टेंशन न लिहो, अच्छे से बढ़िया रहो। हाँ, हमार घर दुआर अपन फैमिली के साथ पूरा संभालो, इतना सबका खुश रखो। हाँ, और जब सबका आप खुश रखियो तो जौन है कि आपो का यहाँ सब लोग खुश रखिहैं। अब सोए जाई? हाँ, हाँ, सोए जाओ। अच्छा, सबेर होइगा, दुलहिन जाना अबे उठी नहीं ना। अम्मा। हाँ, का आए, उठी गई? कहाँ हुई दू जनी? अबे दीदी नहीं उठी, अबे चिंकी नहीं उठी है। ए अम्मा, देखी भौजी उठी हुए तो बासन धोवाए लई, नहीं तो चौका लगवाए लई जाए। हम जतना समझावा रहे काल समझे में नहीं आवा। आए, जाओ कुल्ला दतूनी करी के अपन किताब कापी लइके बैठ जाओ, चाहे ना पढ़ाई करो, लेकिन देखावटी में यहाँ बैठी रहो कापी किताब लइके ही सही। चली आई से बैठा हुआ है सब जनी। ठीक है अम्मा। ए अम्मा, हमका नीक नहीं लागत है। चौका बासन आसन अकेले कैसे भौजी पूरा निपटिहैं करिहैं? अब भैंसिन का चारा पानी करे का है, बहुत काम है। तो इका ज्यादा टेंशन लिए जरूरत नहीं, ठीक है? अब इका करे दे अकेले। चल अहिया बहारी भयन, अब जाई बहरवा लगाए आई जाए झाड़ू। बासन मांजी भयन, चौका लगाए भयन, झाड़ुआ बहारू कई रहन। आज हमरी तीनी नंदिया उठी नहीं का अब्बई? देखी तो जाए भला, का पता दुआरे बैठी हुई। तीनी जने से बताए दई थे, तीनी जने कह दिया कि हमारे स्कूल में पेपर है तो हमका पेपरन के तैयारी करे के भौजी, यही खातिर हम अबे काम धंधा न करी पउबे, ठीक है? अब अपन अपन फरमाइश नाश्ता खातिर बताए दिया, कह दिया कि हमका पढ़ाई करब जरूरी है। अरे नंदरानी लोग उठ गई, हम जानी अबे सौतवे हैं का सब जनी। हाँ भौजी उठ गए हैं। अच्छा पढ़ाई कई रही हूँ, कई लियो, कई लियो पढ़ाई। पेपर एपर तो नहीं ना सब जनिन के? सबेरे सबेरे किताब लइके भले बैठी गई। हाँ भौजी सही कहे, पेपर तो हइये है। ए भौजी, काम धंधा हम पंचन का अब हेल्प ना करी पउबे, कुछ दिन जल्दी पेपर एपर है, तब हम कहा बताई दई, ई खातिर पढ़ब जरूरी है। नहीं, नहीं, कौनो बात नहीं भाई, पढ़ाई करब जरूरी है, पढ़ो, पढ़ो। तनी थोर थोर पछर जातू तो हम ही ठे झाड़ुए लगाई लेत। ए भौजी, रहे दिया जौन है कि इठे परा रहे दिया, पढ़े दिया, हमका सबका डिस्टर्ब ना करो। और हाँ भौजी, हमका नाश्ता में यहाँ तनी के जौन है कि ब्रेड पकौड़ा बनाई दियो, आज बड़ा खाए का मन है। ए भौजी, हम तो ब्रेड पकौड़ा खाइत नहीं, तो हमरी खातिन जौन है पियाजी बनाई दियो, तनिक छान दियो, हमका ब्रेड पकौड़ा नहीं नीक लागत है, बेसन तो रखा ही है। ए भौजी, हमका खातिन आलू का पकौड़ी बनाए दिहा, ना तो हम ब्रेड पकौड़ा खाइत है, आ ना तो हम पियाजी खाइत है। अरे, इतने इतने पकौड़ी एक बतौतू तो सब जनीन खातिन इकट्ठा घर भरन खातिन बन जाते। ऐसा कौनो नाश्ता बताओ ना कि जौन सब कऊ खात हुए। अरे पतोहिया, ई कैसी बात करत है, आय? अब हमारी बिटियन का खाए के मन है तो बनावे के तो परबे करी। अब इनका पेपर है, खाए पिए के ध्यान ना दिए के परी? अच्छे सासू अम्मा, सासू अम्मा, जौन है कि छोटका देवरऊ सब जने खाए लिया है? उनके टेंशन ना लिए, वो एक पकौड़ी ब्रेड पकौड़ा कुछ ना खइहैं, उनकी खातिन अलगे से नाश्ता जौन है कि चाह फैन खइहैं, फैन मंगावे के परी। हाँ भौजी, भैया से कह दिया मंगाए दिया है, फैन लाए दिया है। ठीक है। हे भौजी, अब झाड़ू बहारू ना करो, हमका पंचन के इठे डिस्टर्ब होई। अबे तुमका बहुत काम, पहले नाश्ता तैयार कर दिए, फिर चार ठे भैंसी दूध अपन देती हैं तो सवेरे सवेरे लगावे पर, चार ठे नहीं लगती हैं तो जा दूध दूध काढ़ लाओ जाए, अब गोबर करकट कर लिया जाए और चारा पानी कर लिया जाए, सामने वाले कमरा में भूसा रखा दे दिया जाए। हे भगवान, आज ऐसे हमरे ऊपर तो पहाड़ टूटी गया जैसे। ये इतनी सारी जिम्मेदारी हम कैसे निभाउबे दादा? एक ब्रेड पकौड़ा एक जनी बनवाए रही, एक जनी पियाजी, एक जनी आलू पकौड़ा। कैसे कैसे करबे, कैसे निपटबे? आ उनका जाए का ड्यूटी, उनका दियार हो जाइए भाई, उनका खानो बनावे के परी, टिफिन पैक करे के परी। ए भौजी, का सोचतू विचारतू है? जाओ जल्दी नाश्ता तैयार करो, भैया का ड्यूटी जाए का, जौन है खाना वाना पैक करे के परी, सब्जी पराठा ले जाइए टिफिन में। ठीक है, जाइत है। देखे अम्मा, जही बित कहे रहे वही बित करे ना। अब देखा भौजी काव काव करती, कैसे कैसे संभरती। आखिर थोड़ा बहुत कष्ट तो परबे करी, लेकिन आदत तो पड़ जाई। अरे नहीं, ठीक है, आदत परे दियो, घर दुआर यही संभारी कहीं। हाँ। अम्मा, नाश्ता में यहाँ का बना है? ई देखा, आए गए छोटकौना होरी। ए छोटकौना मंझिलौना, नाश्ता में का बनी? आय, जाके जौन है कि बड़े भैया जौन है कि फैन लावे वाले हैं, भौजी चाह बनावे वाली है। फैन चाह खाए लियो, काहे कि हम पंचे बनवाए रहन भौजी से ब्रेड पकौड़ा, आलू पकौड़ी, पियाजी। ई तो तुम दुई जने खातू नहीं ना, तुमका तो करुआ ही लागा करत है। जा बेटवा जा, बड़के भैया बहिन फैन ले आई हैं, तब बहिन खा लियो चाह से। दतुन नतुन करी आ जा, जाओ स्कूल की तैयारी करो फिर। ठीक है अम्मा। ए भगवान, सबका अलग अलग पकौड़ा। अब बता, पियाजी छान दी ना, तब ब्रेड पकौड़ा का तैयारी करी, तो खाना कहीं बनौबे, उनका ड्यूटी जाए का ब्यार होती है। भगवान, अब काव काव करी हम। करवाइन तो एकदम से हेलप करवाइन, छाड़िन तो एकदम से छाड़ी दीहिन सब जनी। अरे मानित कि चलो पेपर सेपर होई है, पढ़ाई लिखाई करब जरूरी है। मुला जौन है कि एक ही नाश्ता बोल देती, एक ही तरह तो भला जौन है कि एक ही तरह बनाई दे सबकी खातिन। अब एक जनी खातिन पियाजी छानी, तो एक जनी खातिन आलू के पकौड़ी, तो एक जनी खातिन ब्रेड पकौड़ी। एकदम से दिमाग सबके कैसे पलटी के दादा। काव काव करी, हमरे समझे में नहीं आए रहा। अबे भैंसिन का अबे चारो पानी करे का, दूधो लगावे का है। मलकिन। अरे दादा, दादा, जाना इनका ड्यूटी जाए के टेम होई रही। का होइगा है? खाना वाना बनिगा कि नहीं? आज थोड़ा जल्दी निकरे के रहा है। अरे खाना कहाँ बनिगा भाई, तो यहाँ पकौड़ी छाने बैठी है ना। अब जौन है झाड़ू बहारू करेन है, चौका बासन करेन है, और जौन है कि तो कहाँ गई बहिनीवा? काम धंधा नहीं कराए रही का? हाँ, उनके पेपर है तीन जनिन कई स्कूल में यहाँ, तो वहाँ जौन है कि पढ़ाई कई रही, तो आज अकेले करे के पड़ा है। सैगल लखे बासन रहे, संझा के सब धोएन, चौका बासन करेन, बहार बटोर करेन, नहाएन धोएन, तब नाश्ता तैयार कई रहेन। आ सब जनिन के अलग अलग फरमाइश है। एक जनी पियाजी खइहैं, एक जनी ब्रेड पकौड़ा खइहैं, एक जनी जौन है कि आलू पकौड़ी खइहैं। आ हाँ, सासू अम्मा कहिन ना कि फेन ले आए तो देवरवा दूनो फेन खइहैं, चाह खइहैं। अरे ऐसे कैसे? अरे बनवाइन का रहा तो एक ही तरह का नाश्ता बनवाई लेती तो घर भर खाई लेती। अब तीन तरह का नाश्ता अलग अलग फरमाइश, अब टेम न लागी बनावे मा। अब एक जन का पकौड़ी पियाजी के छान दिहो तब चलो और पकौड़ी छाना तो खाना कहीं बनी फिर? देखो जी, अब खाना तो टेम हो जाई। अच्छा चलो ठीक है, परेशान ना हो। एक काम करो, जौन है कि तुम अपन बनाओ खवाओ और हम जाए बहरा वैसे आज खाए ले अब। ठीक है जी, हमका माफ कर दियो, का करी। अब काल से ना हम 4 बजे रात से उठी के अपन काम धंधा शुरू कर दियावा करब। अब का बताई, हमका पता ही नहीं रहा कि आज नंदरानी उनके सबके पेपर का तैयारी शुरू हो जाए आज से। बतौबो नहीं भाई सब जनी, हम तो वही टेम से उठे ना है। अपन जौन है कि 5 बजे, 4 बजे उठी, तब तक नाश्ता खाना सब बन जाता ही। अब तो संझे के पूछ लिया करबे कहीं का, का खाए का, तो अपन फटाफट बनाए दियावा करबे सबेरे। अच्छा चलो ठीक है, तुम परेशान ना हो, अपन करो धंधा उंधा, हम जाए अपन बहरवा खाए लिया आज के दिन। चलो भला आदमी तो हमार समझदारी देखाइन थोड़ा, हम तो जानी तरह कहूँ गुस्सा आए ना जाए दादा। ला जल्दी जल्दी छान दे सबकी खातिन अलग अलग, फिर वही के बाद ही खाना चढ़ाई, आ चढ़ाई के चली जाई अपन भैंसिन का चारा पानी करी आई। हले पानी पी लियो, आज से हमार हमारी ड्यूटी लाग गई। अब हमरे साथे पहचान बढ़ाए लियो, हाँ, नंदरानी के पेपर है। हे भगवान, सबेरे से काम करत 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 जैसे हमारी करिहाँ पिराए लागा। जाई डिब्बा बाल्टी ले आई जाए, जौन है दूध काढ़ लई। एक कइती कुकुर मइहाँ दाल चाउर चढ़ाए दीन, अपन पाकत है। अरे दादा दादा, मारी करिहाँ पिराए लागी। करिहइये पिराए, करिहइये पिराए मोरे बारे पिया। कहतू तौ धना मोरी माई बोलौती, माई बोलौती, हाँ माई बोलौती, नहीं पिया, नहीं, नहीं पिया, वे तो भैया भतीज गरियावैं पिया, करिहइये पिराए, करिहइये पिराए मोरे बारे पिया। 15 दिन बाद। 15 दिन से काम करत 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 जैसे हमारी वहिन थकाबूत लाग गए हमार, तो ना तो रात दिन अंघई पूरा होत है और ना तो जौन है कि शरीर का आराम मिलत है। हे भगवान, 15 दिन होइ गई, का हमरे नंदरानी हुन के पेपर अबे खतम नहीं भए? का जानी जब से पेपर का शुरुआत भई है, जब से कौनो हेल्प करवौती नहीं कौ जानी। मारी हमार शरीर वहीं पिरात है। एक तो 4 बजे उठ जाइत है, आठ आठ ठे भैंसी हरा पाले हैं, और अकेले पूरा काम धंधा करे परत। इतना कबो अपने मइके में करे नहीं, आदत रही नहीं, तौन मारी एकदम जैसे बीमार होए वाली है ना। 4 बजे उठ जाइत है, 12-1 बजे सोवे कहूँ नंबर आवत, काम निपाटत निपाटत। अब हम का करी, हम कही तो नहीं पाइत है, हम कैसे कही काम करवावे का? अपनी आपा कही देती रही हेल्प तो कही देती रही। अब हम काव कही कि नंदरानी चलो थोड़ा थोड़ा हेल्प करवाए लिए, कही तो नहीं सकित है। लाओ जल्दी जल्दी अपन जौन है झाड़ू बहारू कइ लेई, बासन आसन मांज लेई, तो सब जनन से पूछी काव काव खाए का है कही का। एक तो तीनी जनन के फरमाइश अलग अलग रहत है, ये कई तरह का चीज खाए तो बढ़िया रहा। अब हम काव कही, इनहू से तो कुछ नहीं कही सकित है। इनसे कही तो यह कहे कि अकरास करती हमरी बहिनिन का, हमरी बहिनिन का काम करवावे के पटैती करती है। यहाँ तो नहीं नीक लागत हमका। ए भौजी, हमरी खातिर सबेरे सबेरे नाश्ता मइहाँ दू ठैया समोसा बनाए दिया, चाह के साथे खाए लेबे। जाबे हम स्कूले जल्दी आज। अच्छा ठीक है नंदरानी, समोसा तो तीनी जनी खाए लेतु है, ये तीनी बहिनी, तो बनाए दई सबकी खातिनी। नाही, तीनी जनी नहीं खाइत है, वे पंचे दुई जनी नहीं खाती, वे जौन कहे जौन बनाए दिहो। हम कहा बताए दई, गए ना टिबुले पे यहाँ दतूनी करे, दतूनी करके अब जाए, जाए थोड़ा अपन कपड़ा अपड़ा ड्रेस प्रेस कर लई, तब तक तुम नाश्ता बनाए दे, तैयार कर दियो। ए बच्ची होरी, तुमहू पंचे बताए दियो का खाए का नाश्ता में। हाँ भौजी, हमहू के बतावे के रहा है, हमरी खातिर नमकीन में नाश्ता में कुछ ना बनाए। आज हमरी खातिर एक पाकिट सेवई रखी, बनाए दियो दूधे से डारी के, वही मइहाँ तो खाए के जौन है चली जाबे स्कूले। तुम बच्ची, तुमका का खाए के है? ए भौजी, हमरी खातिर दू ठैया आलू का पराठा सेंक दिया पूड़ी, आ वह खाए के चाह के साथे हमहू चली जाबे। एक बात पूछी बच्ची होरी, कहते रहन कि अबे पेपर खतम नहीं भए तोहारी? काहे का भौजी, पेपर एपर तो खतम होइगे भौजी, लेकिन थोड़ा अलगे से कोर्स हम पंचे कर रहे हैं ना, एडवांस पढ़ाई, तो ये खातिर जल्दी जाए के परत, थोड़ा पढ़ाई पर ध्यान दिए के परत है। अच्छा अच्छा, काहे का भौजी, पेपरे खातिर काहे पूछी रही हो? काहे का नहीं बच्ची, वो थोड़ा सा जौन है कि बड़ी 15 दिन से काम करत करत जैसे मैं थकावट ही लाग गए, शरीर में जैसे जान नहीं रही गए है। हे पतोहिया, बहिन तो हमार मान लिया बिटिया है, बियाह शादी नहीं भवा तो हेल्प कराई लिया है। आ कल का मान ली तीनी ससुरे चली जइहें तो इनका घर द्वार संभारे का परी आई। आ जौन है देवरवा तो बहुत छोटी है भाई, देवरानी अबे इतनी जल्दी आई है ना, तो थोड़ा जौन है कि काम धंधा तो परता है, जानी थे, लेकिन आदत तो बनावे इनका परी ना। अरे, ई का होइगा हमरे मलकिन के? ई कैसे उल्टी गई? पतोहिया, ए पतोहिया। भौजी, ए भौजी, भौजी हो। अरे भौजी तो लागत बेहोश होई गई। हे मलकिन, मलकिन। हे भैया, लगत डॉक्टर का बुलावे का परी। जा बहिनी, में बुलाए के ला जल्दी से। मलकिन, ए मलकिन। पतोहिया, ए पतोहिया। हे अम्मा, कहे के तो ना चाहिए, लेकिन कही था, हमार दुलहिन 15 दिन से अकेले 4 बजे से उठी जात है, राती 1 बजे तक का काम करा करत, एको मिनट कहीं का आराम नहीं मिलत है। आ केहू जनी हेल्प नहीं करवौती कि करवाई लिए। इतना पेपर चलत कि राती दिन, राती दिन का पढ़ाई नहीं करा करती हैं सब जनी आए। वह बिचारी थक जात है, कहाँ था कहूँ से नहीं ना। संझा कहीं वही का होश नहीं रहा, सोई जात तो। आ वही के थकावट, वो बीमार जैसे कई दिन से हमका नजर आए रही। आजा बहिन कहत रही कि जैसे थकावट ही लागी है। वो तो डॉक्टरे बताइहैं अब भाई। भागो, भागो, देखे कहाँ है पेशेंट। अरे डॉक्टर साहब, जल्दी चेक करब, हमार मालकिन के का होइगा है। देखिए, आप लोग कैसे इंसान हो। का भई डॉक्टर साहब? अरे, आप लोग इन्हें जानवर की तरह काम कराते हो पूरा दिन, सारा दिन, हैं? इतनी लंबी फैमिली को ये बेचारी अकेले बहू तुम्हारी संभाल रही है, कैसे कर रही है, हैं? इसकी तो जान भी जा सकती थी। ये अंदर से बहुत वीक है, हीमोग्लोबिन बहुत कम है इसके, हाँ, खून की कमी हो गई है। लगता ठीक ठाक से ये ढंग से खाना भी नहीं खाती है, लगता है इसे खाना खाने का टाइम ही नहीं मिलता है, अपने शरीर पे बिल्कुल ध्यान नहीं दे रही है ये, हाँ, इसके अंदर खून की कमी है। अगर एक दो दिन और लेट हो जाते तो इसके जान भी जा सकती थी। लगता है पूरे घर वाले पागल हो गए हो, हाँ, पूरा काम करवाते हो इससे। इतनी लंबी फैमिली है तो थोड़ा सब मिल बांट के किया करो, बहू का भी ख्याल रखा करो। कैसे लोग हो, निर्दयी लोग हो क्या? अच्छा, हम चलते हैं, दवाई लिख देते हैं, क्लिनिक पे ले लेना आके। देख लिहा अम्मा, हम कहित रहेन ना अम्मा, हम कहित रहेन कि काम करत करत 15 दिन से आज बिचारी हम ओका देखि रहेन, खाना वाना खाए की का टाइम नहीं मिलत, और जौन है कि के अंदर खून के कमी होइ गई है। देख लियो कत्ती खून के कमी होइ गई कि जान भी जा सकत रही। मलकिन, ए मलकिन, उठो, उठो, तुमका अस्पताले ले चली, तुम्हरे खून चढ़ी, खून के कमी होइ गए है। हे जी, हमरे तो जैसे जाने नहीं, चक्कर आवत है, का करी जी, कैसे जाबे हम? ई सब जनन घर भरन के गलती आय, बताओ। एक इंसान के ऊपर पूरी जिम्मेदारी संभार दीन, आठ आठ ठई भैंसी रहा, 10-15 जनन का परिवार, अकेले मनई कैसे कर लिए? खाना वाना नहीं खाते रही का? हम चले जाइत रहेन ड्यूटी पर, ई सब जने अपने अपने पेपरन मइहाँ मस्त हैं, पढ़ाई लिखाई मइहाँ, आ ध्यान नहीं दीन केहू जनी। बताओ भला, हैं? खाना वाना खाए के ध्यान नहीं देतू रही, कामे धंधम परी रहतू रही सारा दिन, खून के कमी होइ गए है। मान गए ना अम्मा तुमका, अपनी बिटियन का सबका ध्यान दई लई गई, बेटवन का ध्यान दई लई गई। एक अकेल पतवाह तुम्हारी घर में आई है, वही का खाना पानी का नहीं पूछे कबो कि खायो कि नहीं खायो, हैं? अगर तुम वहू का ध्यान दिहे होतू, तो आज ई दशा ना देखा ख्वातई। अगर एक दो दिन और लेट होई, तो अपनी मलकिन से हम, अपनी दुलहिन से हाथ धोए बैठित। हमका माफ कर दिहे बेटवा, ई सब धरी हमारी कमी आए, हमारी कमी आए। हे भैया, माफ कर दिया हमका पंचन का, हमहू पंचे का जनी कई के भड़काए माए गए ना। माफ कर दिया भौजी हमका पंचन का। हाँ भौजी, पहले तो देखो काम धंधा कराइत रहेन, जब से का लोग महतारी भड़काए दीस, वही के भड़काए हम भड़की गए ना। ई का कहतू रे चिंकी मिंकी होरी? हाँ भैया, कलुआ के महतारी भड़काए दीस, वही के भड़काए मम्मो भड़क गए। कहत रही ज्यादा काम धंधा न करवा अपनी बिटियन से, नहीं तो बिटिया बन जइहैं नौकरानी, पतवाह बन जाई महारानी रानी। हाँ बेटवा, ई बात सही है। वही कलुआ के महतारी के भड़काए माए गए न सब जनी। अरे भैया, हमार पंचन का कौनो पेपर एपर नहीं रहा है, हम पंचे तो खाली नाटक आए करित रहन पढ़ाई का। मान गए तुमका पंचन का, केहू टोला मोहल्ला वाली भड़काए दिए तो तुम पंचे भड़की जाओ, आए? अरे इंसान का इंसान समझो, जानवर नहीं। वहाँ इंसान आए रही बिचारी, वही का तुम पंचे जानवर बनाए दिया, जानवर की तरह मिली जुल के सब जनी वही का काम कराए हो, आए? हे बच्चा लोग, आप लोगन से यहाँ कहा चाहित है, अकेले अकेले बहू आवे, नई नवेली बहू आवे तो वही के ऊपर सारी जिम्मेदारी इतना न थोपे के चाहिए कि बिचारी एक दिन बीमार होइ जाए, अपने आप का न ध्यान दे पावे, खाना पीना का न ध्यान दे पावे। रेस्ट करे का अधिकार पतोहनों का है, आराम करे का अधिकार पतोहनों का, इकट्ठा जिम्मेदारी न छाड़े के चाहिए। अगर लंबी फैमिली है तो जौन है सबका मिलजुल के काम करे के चाहिए। हम आज जौन गलती करेन वह आप लोग न करें। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी बहिनी, बच्चा, बाबू लोग, जरूर कमेंट करके बतावत जायो। हमारे चैनल का नाम है दिव्या आरबीएल, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट मा अपन अपन जौन है विचार लिखत जाए सब जनी। तब तक के लिए बहिनी होरी राम राम।